अपने नंद से झगड़ा कैसे करें? का बा? का बा? बा कि रतौनी दिनौरी धरे बा? हम 28 साल क होइ गए, हमार बियाह काहे ना तू करता? का हम बुढ़ाई जाब तो हमार बियाह करबा? अबे साले, बे ससुर के नाती, हमरे नाती के मरवाया, तू ये सब बताई हमका? अच्छा गुन्नू पापा। का? हमार तोहार शादी भए कितने दिन होइ गए ना? हाँ, बहुत दिन होइ गया। जब नई नई शादी भय रहिस है, तो हमरे बारे में का सोचत रहे तू? ई हम का उठाए लाए? एकर एक्सपायरी ना बाटे, अभी वापस ना होए। तू हमन का कहत बाटे ना? ना, तोहका ना कहत ही, हम ई पाउडरवा कहत ही। अच्छा, हम सोचे हमका कहत बाटे, हमका कहत होते ना तो हम सही कहि देती, ये जान ले। अरे, का सही कहि देतू भैया? अच्छा, एक बात बताओ हमका। का? हेमन जैसे सास बहू के मगावे के सीरियल कैसे ना आए? ये ना पता बा? हाँ। देखा, यूट्यूब पे गऊ। हाँ। अबे, यह माइक बनी है। हाँ। एह पा छू। हाँ। अब देखा, सास बहू का सीरियल। अरे हाँ, आइ तो गा। अच्छा, एक बात बतावा। हाँ। चाहे जौन चीज मंगाओ, सब एपन आए जाए। सब आइ जाए। चाहे जौन चीज। चाहे जौन चीज। चला ठीक बा फिर। हाँ, जा। अपने बुढ़ऊ की जमीन अपने नाम कैसे कराएं? हाँ यार। अपने नंद से झगड़ा कैसे करें? का बा, का बा मंगावत है? ये सब मंगावत है तू? हैं? हमरे बहनी झगड़ा करे सोचत है? अरे वो हमसे लड़त है इतना, हम लड़ ना पाई तो का करी फिर? सीखी ना। अच्छा, तो ओकर नेट पे मंगा के सीखबू कैसे आए लड़ा जाए? और का? ज्यादा पर पिचाल हो तो बतावा। पर पिचाल ना होती, बिना अपने भैया से मोबाइल मंगाए हम टच वाली। ई मोबाइलिया देब धराए, ई एक्को दिन चलावे पौबू ना, बताए देत ही। यह ज्ञान हुआ गए रहू ले हमसे तू, हैं? अरे तनिक चलावे सिखत रहे हम बस। चलावे सिखत रहू। ज्यादा दिमाग ना लगाऊ, बता देते। चुम्मारे जाए चाय बनाऊ बस। चीनी चाय पत्ती नहीं बा। हम कुछ ना जाने, हमका चाय चाही तो चाही, चाहे जैसे बनावा। अच्छा, 1 मिनट रुका। बिना चीनी चाय पत्ती के चाय कैसे बनाएं? तो एकदम पागल ही है, कहत है बिना चीनी चाय पत्ती चाय कैसे बने? अब तू कहत बाटे चाय जैसे बनाओ, कैसे बनाई मैं बिना चीनी चाय पत्ती के चाय? अरे हमार कहे के मतलब कहूँ से मांग जाँच ला केहू खिया से। चलिए आया मोबाइल ले ले बाटू तो दुनिया भर के कानून करे बैठी बाटू। गलती हमार ना हो, गलती तोहार है। तू कहे सब चीज हमार मिलत है, ई बिना हम सब चीज मंगावत ही। अरे सब चीज मिलत बगैर पैसा दे ना मिलत। जाए बनावा जल्दी, मांग लाओ केहू खिया से। ठीक बा। भौजी हो। का भा? हमका चीनी दे दे, माठा में घोर के पिए के है। तू आई गे जल पे नमक छिड़के, हमरे चीनी खुदे चुकी बाटे, तो हम चीनी मांगे आए बाटे। अच्छा, 1 मिनट रुका। हेलो गूगल, चीनी भेज दो। एमा चीनी भेज देइहीं? हाँ, हमरे गुन्नू के पापा का दिन चाहे जौन चीज मंगाओ, सब आवत है इमे। भौजी, रहा दे, हमका जाते दूसरे के मांग लेब ना, हम खरीद लेब। जाते ना फिर, तो कहत हम ना आवे। बतावा, जौने काम खातिर हम गए, उहो काम हमार ना भा। एक जने के भेजे, जौन चला जाए खेते, पता ना खेते कहाँ के, निकल यहाँ घूमे, कौनो पता नहीं ना। या चली यहाँ। कहते ही बाबा। हाँ नाती। एक बात तोसे पूछोइए रहे। अरे पूछबे। कहते तोहार बियाह कब भा रहन, कै साल में? नाती हमार सब तो लगभग 15 साल में हो जात रहन है। और हमरे पापा कै साल में भा रहन? पापा के बियाह तो 18 साल में हो गया है। 18 साल में हो गया है। हम कै साल के ही? 28 साल के। तो का तोरे अखिया मोतियाबिंद पकड़े बा कि रतौनी दिनौरी धरे बा? हम 28 साल क होइ गए, हमार बियाह काहे ना तू करता? का हम बुढ़ाई जाब तो हमार बियाह करबा? अबे साले, बियाह में रवान जाता है तू, बता हमको तो। अब बियाह न करबे, हम वैसे बुढ़ाई जाई। अपने तो जल्दी जल्दी बियाह कैले है। अरे, हम कहती कौनो करम कमाई के बाटू बियाह करे लाए? अब का, कैसे होत करम कमाई, बतावा? का करबू तू? बियाहवा कैसे भाई? एको अधेला कमा खाती है, बताओ। अच्छा, तू जौन बाटा कमावे, जौन तोहार पेंशनिया मिलत है। अरे फिर क्या? लखत रहा पेंशनिया को है तू। जैसे खाते वैसे बियाह हो के बाद मेहरारू खाए। ज्यादा टपर टपर जबान जिन चला, बता देत ही हम। निकल साले, भाग जा। पहले बताओ, खेते ग रहा ना तै? खेते ना ग रहे बाबू, चला ग रहे मैच खेले। मैच खेले? हाँ। अरे मैचो पेट भर दे का तोहार? नाही बाबू, पेट न भरे। अब तो? पार्ले जीते रहे, वो आधा आधा बांट के खाए। पार्ले जीते रहे, पार्ले। पार्ले में सारे पेट भरे उठ। हाँ। तोहका जितना कहे रहे, चला जा, हरियरी कइ ला, उठा, भैंसी खाती। तो अब जात ही कइ लेब ना, बहुत दिन है, वो हुआ दिन है बे। दिन वहाँ लौट जाता है। जात ही कइ लेब ना। निकल जा चुप्पे। सब दोस्त के हमरे बियाह होइ गया, जान तो ओकरे बाद पड़ो बा एक आध दू जने का। अरे नहीं तो का लड़का बढ़ के पीछे रहा कि? ये भी ना सब कहन पूछ ले अपने बाबा से, तू हियाँ मारत आ, पूछ बताओ कि नहीं? जब हम कहब तो शादी होए, हेरा जाए, ढूंढा जाए, तबे काम हो पाए, एकरे आगे नहीं। हाँ, तो बियाह कर देता, जौन हरियर करी हम ना, हमारे मेहररुआ करत। कहत ही ज्यादा बढ़ बढ़ जिन बोला, कहत ही। शादी बियाह का जब आसन डोलत तबे होत है। आसन डोलत है? कौनो में? आसन मतलब जब किस्मत होत तब। कमा किस्मत की ना हम रड़ुआ रहबे। ये ज्यादा बोलता है। तू तो कहा था, हम तो जब किस्मत होत, तो मतलब हम किस्मत है ना के? अरे का, हम कहा थी मेहरारू बात यहाँ तुरंत बियाह हो जाए। तो हेरब्या, कुछ चर्चा करबा तब। हेरा जाता है, इनारा तारम ना कूद जातो है खाती हम। का बियाह करत दाई इनारम तारम कूदे जात का? अरे बहुत कांकर चाले क परत है। का बाबू, कांकर चाले के बाद बियाह होत है? और अरे कहा कि मतलब बहुत दौड़ा धूपे परत है, उल्टा सीधा तोरे समझ में आवता साले। तो दौड़ा धूपा ना, जब दौड़े धूपे बियाह हो जाता है तो जानता दौड़ धूप ले तनिक हमरे बिना। हाँ, पैदल चली टहरी हम की बताओ दिया, साइकिल है निपोर के धै दे आओ का। बाबू, बियाह करबे तो गाड़ी मिल जाए, गाड़ी से चले। गाड़ी? हाँ। यह गाड़ी का सपना देखा, दंवरी भरे काम नहीं ना। उल्लू, जा भाग। आ चुप्पे निकल जा खेत, बता देता ही। अरे तनी देख ताक के चला। अरे देखिन के जाता है, मूड ऐसन खराब है, हम लड़ जाता है। अरे मूड खराब है यार, हम कोनो लड़की ना भाई, हमरे धक्का मारता, समझा कि ना है? अरे तो हम नीचे में लखत जात रहे, तू ही जानता देख के चला होते हैं। का देख के चलबे? एक चीज है हो। का? यह दुनिया में तीन काम करब एकदम असंभव है। अरे यार, हमका बताओ, हम सब कर डाउब, चाहे जौन काम होए। चला ठीक है, ले सुना। हाँ, बतावा। पहिला काम, हाथी का गोदी में लेना। भाई, हाथी के ना खिलाए पाऊँ हम, बहुत बड़ी बड़ी होत। होई गे ना। और दूसरका काम, चींटी का नहवाउब। अरे यार, ऐसे उल्टा सीधा जिन बतावा करा यार काम। अब इतनी नान चींटी कहाँ नहवा पाऊँ? उहै चीजिया तो कहत ही। और तीसरका काम, बीबी का समझाउब। यार, बीबी तो हम समझाए ली, लेकिन हमरे पास मेहररुए ना है। हाँ, तो यही से तो असंभव होइ गया ना तोहरे लिए ई सब करब। अच्छा, एके मतलब तोहू का संभव बा ई तीनों कमवा ना? बात सही कहा था यार। काहे जानता है, तोहरे पास मेहररुआ है। हाँ। और तू ओका समझाए पहुँचे ना है। का समझाउब यार, जौन मेहरारू मोबाइल पे जौन आ चीनी चाय पत्ती, मतलब बगैर चीनी चाय पत्ती के चाय मंगावे पूछे। का हमको पता बा। अब तोका कैसे पता? अरे भाई, घर है तोरे घर है ना? हाँ। और का बतावत रही भौजी। अरे यार, तो असल उल्टा में काहे भी नहीं गए जानता है? हाँ। हम गए जानता, हम कहे, "भौजी, चीनी दे दे तू होत तो माठा में डाल के पीत।" कबे साले, ए सर्दिया माठा तो पियत है। और का मजा आ गया था यार। और जानता है का कहीं? दलिद्दर एकदम मजा ना आवत। तो? वो तो कहते दलिद्दर रहा ना, मठुआ उहे पावत है, वो पी लेत है। आ तू? तू तो वो ना पाउबे। जौन जमाना चलता है ना, हाँ। माठा यहाँ खरीदे नहीं मिलता है। अरे चला, हमरा यहाँ से खरीदा कितना लेबे? बोला। अरे यार, जौन आदमी नोन मांगे पे दे, उ माठा दे। कबे हम तोका नोन ना दिन कबो मांगे तो? अगर तो रहे चीनी मांगे, वो पहले न कह दी, हमरे नहीं चुकी है। हाँ। यहाँ पे ठंडी जौन, ठंडी बहुत ज्यादा है यार, हमरे यहाँ सर्दी लाग गए तो गटई यार बैठ जाती है। हमरे भाई ना लाग गया है, एकदम दड़कत है। अच्छा, ये बताबे, हाँ। संझवा वाली जौन आटे व्यवस्था करेगी ना? यार, आज बाबा हमरे पैसो ही ना देन। हाँ। और ऊपर से गए ना, हाँ। उनसे चर्चा कई दिन बियाहे भी ना। हाँ, हाँ। ओकर बाद मरबो भाई ने। हाँ। दोबारा पैसो मांगे के हिम्मतिये ना पड़ी। और तोहरे लगे हो, तोहन व्यवस्था कर देना, बिहान हम कर देब। अरे बिहान कह देबा यार, तनी पीछे देख, पीछे। अरे, का होता है? कुछ ना बाबा। अरे, साफ साफ बताओ, का होता है? कुछ ना, का होता है, पिए बिना जो ना कहता बाबा, हमरे पैसो ही ना देहन। अरे, तोका केथा खातिर भेजे रहे खेते भन? खेतवा जाता है अबे, अबे कहाँ पहुँचे? अरे, खेत होइ जाओ, उमरी कुल होइ जाओ, ससुर के नाती। हम कहता है, हाँ। ओ, बाबा, पियत है रोज, बता देते हैं, पियत है रोज। ई देखा, ई कहबे बाद में बताया ना, तू जानत रहा है, हम बता देते, चाहे इनका मारा और चाहे जौन करा, ऐसे हमसे मतलब ना है बा। करे त तू कह रहे हम हुआँ करे हम मैच खेले, एका मतलब पिए गए रहे ना तू? पिए गए रहे नहीं। बास आवत रही तोहरे साले तबाही। अरे, पहले सुन दे ना। का सुनी तोहका? हाथे चलावे लागत है। का पिए के बात करते, पहले जनबे तो का? डंडवा चलाए दे, डंडवा। बता, बता। माठा पे रहे, माठा की बात करते हैं। माठा पे रहू? ओ काका। माठा चोख लेबू तू, पी लेबू? अरे बाबू, अरे बाबा, भुला जाए। अरे ए बाबा। अरे बताओ, तोहरो सुनी हम। अरे हमार कहे के मतलब पिए के, हाँ। माठा पिए के बात करत रहे। अबे सर्दी में माठा पिए के जुकाम न होई जे, यही बिना कहे चाहे मारा चाहे पीटा। बे ससुर के नाती, हमरे नाती के मरवाया तू, ये सब बताई हमका? अरे तो हमार नात पीबे नहीं करत कबो दारू सारू। अरे तो दारू के बात हम ना करे, पिए के बात करे ना, हम ना समझे तो का करी हम? वो जो है, पहले सुन ले, ओकरा तो मारा करे ना, वो रोकत है तो वो ना सुनत है। मान लो माठा को भाई कह देहन। हाँ। का बाटे जुआर करे, बतला दे, चुप्पे ही सुनत है, सब सारी बात सुन रहे तो आए हम। पूड़ी छानते हैं, वही जुआर हो, तो और का? डाल दे डंडवा मुहना में। पूड़ी माठा चीनी, मजा आवत है, चीनी पूड़ी माठा चीनी, उ करम करे है, पूड़ी माठा चीनी, भरबे करबू कब तू? कवन करम और करी? तोरे के पैदा हो, सबसे बड़ी करम तो हम ही कह दीन। और बड़वारे घरे पैदा होए, बढ़िया चार चक्का में घूमत होए, बढ़िया इधर उधर दुई ठी लड़की रहती, बॉडीगार्ड खान रखी थी अपने साथे। ससुर के नाती, अबे बियाह ना भा, पड़वा हो गया, लड़की रखबू तू? निकल साले। अरे बाबू, बात बतावत है, जब बड़वारे घरे पैदा होई तो। जबान बंद कर ला, हरियरे साथे हम करवाओ खेत में तोर। चल, निकल चुप्पे साले। चला, ऐसी अच्छा गावा है।